हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमारे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत ही हैं, हम एकदम रेडी यही। वैसे हमका काला कलर बहुत पसंद बा, काला कलर केहू ना पसंद बा, मगर हमका बहुत अच्छा लागत काली साड़ी। तो ई ना हम आज काली साड़ी पहने ही और हम जाते ही आज कहाँ नेवता खाए, अपनी दीदी के बेटवा के बर्थडे में जाते ही नेवता। और दीदी के यहाँ रहे, दीदी अरे जीजा रे नेवता का बाटे। चलो, टकली का हमने, हे टकली रुक, तोका देखात ना बा, हियाँ झाड़ू लगावत ही, दावे चला जाता है। हैं? चलो। बर्तन वाला कहबे ना, फिर तू कहे हम हैं, हाँ मालिक। मालिक ना, मालिक ये, मालिक ये धो लेते हम ना धोबे, मालिक ये धो। अरे तो सीखबे तो। हाँ। बर्तन। चलो। ऐसे हो, चल। चल। रेडी? गिराए मारे कहा तो कहीं। हम ही को मार दे, जब भेज के रहा। रेडी है? हाँ। रेडी? ए टकली रुक, तोका देखात ना बा, झाड़ू लगावत ही, जो ना चप्पल पहने चला जाता है। तुमको टकली काबू चश्मा हुआ, टकली काबू? मारा जिन बता देते, नहीं मालिक को बुलाओ, नहीं हो जाए सही। नहीं, मालिक को बुलाओ, तब तो तोका हल्का वाला काम दे देते हैं, हाथी थोड़ी ले हुए बाहर था बस, सारा काम हमके दे दी मेहनत वाला। तोरी खान उल्टा सीधा काम ना करी, का करबे? सॉरी। का करबे? हम धंधा करब, का करबे? का ए करबे? मालिक, या देखा। अरे, ए, रुक, हट। अरे, तू काहे झगड़ा कर, हैं? काहे झगड़ा कर? हमको टकली कहीं जात है तो? अरे, टकली काहे कहा, टकली? मालिक, देख, हम झाड़ू लगावत रहे, जो ना चप्पल पर माटी लगा के पहन के जाता है। गलती ना करे। मालिक, अगर चप्पल उतार दी तो अंदर हमरे माटी न लग जात भाई। अरे बड़का माटी वाला बना, तेरे माटी कैसे लागी? अभी झाड़ू लगा दे है तू तो। जब गोड़वा माटी लाग के आवत तो फिर अंदरो न जात मटिया। अरे यार, हियाँ तक चप्पल पहन के आवा, हियाँ उतार दे के रहा। हाँ, तो एका बताई ना रहे ना। अरे हर चीज तो बताई। ए ना हो तो बताओ, चाहे कोई उतार दे चप्पल। तो सब बात छोड़, ये बताओ, तुम दोनों में से बर्तन के बढ़िया धो? मालिक, बर्तन हम ना धो पाई, ये अच्छा धो दो। एक काम कर, तू ही धोवा, सीखबे कब यार? जा, फटाक से बर्तन गला रात एमू ठेल के लाई, तो मारी भया पटक पटक ले दी। अब यार, अब हुआं से निकल के आराम से मालिक है, डरा तो फाड़े भाई ऊपर से। चला। अब हमारा झाड़ू लगाओ तो। अब ऐसा धोवाई धो दे, ये सही। बताओ, आराम, आराम। ये काम कर देते हैं। का हो? ई का करता? बाद में हम कपड़ा धोते ही। किस तरह कपड़ा धो जाता है? का हो? ऐसे तो हम, ऐसे धोते हम हैं। बता देबे मालिक से बोलाई। हम मरबो करब। का मरबो करब? तो धोता फाट जाए तू, हैं? फाट जी, फाट जी। तो का तो ऐसे दे दे, तू झाड़ू मारा, पोछा मारा बस। अरे भैया, तू काम करे माहिर है ना। ये देखावा हो, रुका, देखावा तो। कहो, ये तो फाट जाएगा। मारता का, फाट, फाट। ए मालिक, मालिक हो, हियाँ आवा दौड़ के, मालिक। क्यों निकलता है? का भाव? हाँ, का भाव? मालिक देखा यार, एक फाट जाए का कपड़वा यार। खड़ा हो, खड़ा हो। फाट के मालिक का करी? ऐसे कैसे फाट है? का करी, फाट के धोत रहे। अरे, अरे, बात सुन। यार, एका कपड़ा फाट जाए तो कहे मालिक, तोरे लौंडो कपड़ा फाट जाए। यार, हम ओके बाद में कपड़ा फाट जाए ना, कैसे फाट जाए? ए मालिक, मारे जी नहीं। हाँ। बता दे, मलकिन कहे नहीं, फाट देबो, नौकरी निकाल दे। तो बोले। यार, फिर अब वो दोहराई, अच्छा ना लागत तू। ऐसे फाट जाए। ए मालिक, मारे जी नहीं, इनका के तू, इनका लाइट जलती है, फ्लैश। सुकून चाही, चैन चाही, आदमी की जिंदगी में यह चाही। औरत के जिंदगी में का चाही, हम बताई? का? चैन चाही और अंगूठी। के साथ सबने ला मुंह धोवा जात बा। उ असल में आज वोट दे जाए का है ना, तनिक साफ हो जाए, सही रहे। उहे निहात में मेघक चाहे जितना नहवा धोवा साफे जगह बैठोगे ना, अंत में कूदे कीचड़न में। का कहे के मतलब? ये कहे के मतलब बा, चाहे जितना साबुन लगा लेबे ना, मगर रहबे करिए। मूड ना खराब करू, बता देत ही। अच्छा, मुँह ना धोए ले, एक काम बाटे। कौन काम बा? चला, हमका शॉपिंग करा लावा। शॉपिंग करे जाए के है? हाँ। एक काम करा, जौन 20,000 तोहरे अम्मा लेहे यहाँ, उहे मांग ल्या, फिर ओकरे बाद चली तोका शॉपिंग कराई दी। उ बताई ना। हाँ। गर्मी बहुत बा, घाम बहुत तेज होई बा, आज रहा दा, आने दिन देखा जाए। हमरे त ना लागत यह गर्मी। या देखा, हमरे बहुत पसीना चुअत बा। हाँ, ऐसे न होए ना, पैसा मांगे के होए तो बस गर्मी है, ठंडी है, दिमाग खराब कर रहबू ना, जाब कतौ हम। आज इनका दे देबे ना, रोज रोज ताना जिन मारा करा, ठीक बा? हम ताना मारत ही? और का? तो आज खोदौनी काहे करत? तो और तो रुपया ना बा, उहे बा 20,000 बस। हाँ, उहे 20,000 हमरे बा बस। 2 साल होइ गया, आज तक अबे मिली ना आया। भौजी, ए भौजी। का बा भैया? अरे बहरवा निकरबू? आई गे? हाँ। ये छनिया छाड़त बा। अरे मन केतना का का लागे बताए दे। तो भौजी छान छावत ये खाना हमसे बनवावत ये काव काव लागे। अरे हमके केतना में सरपत लागे और केतना बांस लागे, एका पूछत ही हम। एमा भौजी 100 पूरी सरपत लागे, अब लगभग 100 ठी बांसो लागे। का सो भैया? हाँ। ई बतावा तू सरपते क छान छावत है कि बांसे का? भाई दोनों लागे। अरे दोनों लागे तो यार 100 बांस एहमा लगाए देबे तो यार ई कहाँ टिके? यार भैया का सोचे रहे, एको तूफान चले तो उड़िए छान छान दूरी जाए के पड़े। अरे नहीं यार, असल में देखा एक छवा रहे, लगभग 15-15 साल चलत यह है। हाँ। तो इही तरह छाया कि चलाई 15-15 साल। हाँ, दी बेरे 100 पूरी में आटा मंगावती ना सरपत। यार, लेकिन 100 पूरी चला देखत व्यवस्था करबे। और ई बतावा हो। हाँ? हमू रावा। ओका यार जौन भी काम पड़त है, हाँ। एनही भौजिन से यार पूछत है, और भौजी जौन आटा तोहका ज्यादा मजा आती, का बात है? अरे हमार भौजी की अच्छी बात भा है। कौन बात यह है यार? असल में भौजी कहे हैं ना, हाँ। तोहरे सढ़ुआइन से हमार बियाह करेंगे। यही बेरे कमवा सुनी थी। तबे तो हम सोचत रहे छानी क छवैया मिलता ही नहीं ना, कहाँ से ये मिल गए? तोका रोके रहे बताया नाना। अब भौजी आज नहीं कल तो जानिन जइहें, ऐसे बढ़िया बताइन दिन। वो कैसे? अब जब गाँव में साढ़ू रहा तो जनिहे ना। अब का हम कहा ताई भाई, वो निहा दिया कान न तो अब कौआ पहले हड़ा जाए। अरे पक्का है भौजी, मैं कराई दी। ए, हमरे मारा होइ न पाए बियाह, तो समझा कि नहीं? अरे तो तेल लगाओ तोहरे और का? ना, तेल ना लगा, गर्मी ज्यादा। अरे भौजी से लगवाई दे। अरे यार देखा, मजाक वाली बात ना है। एक काम करा, हमार शर्ट लेके आवा, जौन आटे हमका जाए चाहे वोट दे। उ शर्ट प्रेस ना भा बा। उ काहे का? तू कह रहे उल्टी कह के कपड़ा प्रेस करू, हमरे उल्टी अउबे ना भई, बिन हम करबे ना भई। देख ले, देख ले, इनके बहिनी से बियाह कई लेबे ना, तो पगलाई जाबे। अब बतावा, हम कपड़ा उल्टी के प्रेस करे के कहे रहे, तो उल्टी होए के लखत रही। अरे नीक तो हो सड़वन, तो का वैसे हमसे ना मतलब कोई पढ़े हो चाहे ना। अरे यार, हम कहा तई फंस जाबे बहुत बुरी तरह, हम इनके कहबे। एक बात हमार सुनो भाई जरा। का? ओंट चाहे जितना दे देबे तू, और रहे ई मड़हिन, हम 10-12 साल से देखत ही, आज तक कॉलोनी ना पाया बे। बतिया सही कहा था, लेकिन ओंट दे के देखा अधिकार आप ऐसे के, ओंट दीन जे, जरूर दीन जे, काम हो या न हो। जा, जा भाई। हाँ। का रे भौजी? का? एकर सब मंगा ले, फिर जल्दी हम छाई दे। चलो ठीक बा। चलते हैं। अरे टाइम से भैया ना जा, पल्ली यार कितना उड़ती है, देखा था। वो तो देखत ही सजाए है। ये टेंट लगा के। सजाए ना, ना यार, मजबूरी है, समझा। हम जौन कमा भचक के तो एक बिल्डिंग बनवा